फटाफट तैयार होइ जाई, सुंदर लागित है। हाँ, चेहरवा लाल लाल तो होइ गए बाटे, लिपस्टिकियो लगा लिहन। देखा बहिनी, नीक लागित ही अपने मेकअपवा करे हन। देख लिया तनिका हमार चेहरवा। का बताई बहिनी, पैसे नाई रहा के ब्यूटी पार्लर में जाई थी, मना रहा कि ब्यूटी पार्लर में जाई, आ नीक के हमें तैयार कइ दिए ब्यूटी पार्लर वाली, लेकिन अब काउ बताई बहिनी, 5000 रुपया मांगत रही, बढ़िया से लहंगा पहिराई दियती, बार बांध दियती, मेकअप सेकअप कइ दियती, लेकिन एक्कौ रुपया नाई रहा। अब का करी, हम केहेन अपने जौन घरे धरे हन, वही से कइ लिया बाय। हाँ, हमरे भैया के बियाह परा बा, जाइक बाटे, जाइक बाटे, वही खइती तैयार हुई थी। आ नीक के हुआँ बन के जात तबे तो हमें सब कहिए, हाँ, नीक के हई, बढ़िया से रहत ही अपना घर। ऐसे रुक भुक जात तो सब का सोचिहैं। जानत हो बहिनी लोग, हमरे भैया के शादी परा है, अब बड़ी बहिन हुई, तो तिनका सज धज के जाई, बढ़िया से सुंदर मुंदर होई के। आओ, अब जब का कहथिन, मोटरसाइकिल, हाँ, अब मोटरसाइकिल पे बैठ के जाब। अब की बार हम का ना है, साइकिल पे बैठ के नाहीं जाब। हमरे झिंगू के बप्पा मोटरसाइकिल खरीदिनी। अब का कहथिन, टीना, अंटीना की काई को गाड़ी हुए, वो खरीदिनी, वही बैठ के जाबे। अरे बहिनी, शीशवा मुँहा देखी तरह हम जाने, तो सोची थे कहूँ हम अपना ही ना अपने आप का नजर आई आई। हम कबो जिंदगी में सोचे ना रहे ना इतना सुंदर लागब। देखा हम कितना बढ़िया मेकअप करी थे। आई ब्यूटी पार्लर वालिन से तो बढ़िया हम मेकअपवा कइ लिया थे। आज कितना हम गजब लागी थी, देख लिया। अब हमार झिनकू बप्पा देख के तो एकदम से खुशी न होई जइहैं। चला बहिनी, अब जात हई, तैयार होई गा हई। अब ओका ना झुमकवा धइ लिया है, गोड़ो पायजबवा धइ लिया ना, मांग टिकवा धइ लिया ना। अब वहीं जाए के अपने भैया हियाँ पहिरत जब सदिया रही जा, मने का ना सदिया के। अरे जब दुल्हवा सजई लागी तब पहिरबै। अब पहुँची बहिनी नाई तो चार बात पइबै है, कहिए कि बड़ी बहिन होई के इतना लेट के आवती हई। अच्छा सही बता बच्ची, कमेंटवा कइ दियो सब जनी। हाँ। अम्मा, ए अम्मा। का हुए दुलहिन? अम्मा कहत रहे ना कि का ना खाना ना बना के धइ दिया बाटी, अब खाई लियो, यहाँ सुबेरे हम चली आई, जैसा दुलहिनिया आई, पारा छवारी छिकाए, अब हम चली आई। आ तार तबियतवा नहीं ठीक बा, आ ये बिस्तरा घर में बिछाई, अजनी है बैठी रही, और रात जब हुई, तो ये बिस्तरा लाई घर में सोई जायू, बहरे ना सोई, ना ठंडी वंडी लागे, तबियत और खराब हो जाए। अब हम का ना है, याजनी तू खाई ली, सुबेरे झिनकू बप्पा खाते खाना भेजवाई दिया। अब काल्हे साझा हम आई जाबे, ठीक बा? कौनो चीज के चिंता ना करी तू। अब घर देखा करियो, खाली का ना दवाई वही धइ दिया ना पानी भर के। हाँ, दवाइयो पी लियो। ठीक है दुलहिन, तोहरा ही तो सहारा है बच्चा, तू ही तो एक ठो हमें तिनका बुढ़ापा सहारा लागत ही। अरे मझली छोटकी तो पूछती नाइन बच्चा, का करी। हाँ बच्चा, तू ही बाटियो, भगवान तहार ऐसे सदा जोड़ा बनाए रहे, बाल बच्चा सुखी रहा दुलहिन। तहार लड़के बाले जैसे तू हमरे साथे करत हियो, हमार सेवा सत्कार करत हियो, वैसे तहार लड़के बाले करें दुलहिन। अरे अम्मा, ठीक है, उ तो हमार फर्ज है ना, तू का ना जैसे हमार महतारी, वैसे झिनकू बप्पा महतारी, तू तो भाई हमार महतारी है ना भाई। हाँ, तो हम ना सेवा करब तो क्या करी? अरे दुलहिन, तहार सोच सबसे ऊंची है। पढ़े लिखे भले नाई हू दुलहिन, लेकिन ई सबसे नीक हू बच्चा। आ यही दू जनी पढ़े लिख के एकदम से कौनो लायक नाई हई। अरे कहत हई सास सर सास, अरे दादा कलिया छोटकी से कहन, ए छोटकी तनी हमारा मुड़वा दबाई दे। कहत ही, कहूँ तू हमार खर्चा चलावत हियो, 1 रुपया हमें दियत हियो, कौनो चीज हमें खरीद के लाई देत हियो, जौन तहार मुड़वा दबाई देई, काहे दबाई देई? अरे बच्चा, ऐसे ठक होई गयन। दुलहिन दुई कवर खाना के तुहसे सहारा है, तू ही हमार कपड़ा लत्ता धोई दियो, तू ही हमार खाना बना खवाई दियो, तू ही हमार हाथ ये मुड़ कई दियो। और का करी बच्चा, किए बाटे हमरे, तू ही तो है। बच्चा, तहार उच्च विचार सोच के हम बहुत खुश हई। जानत ही बच्चा, हमरे पास एक ठो झुमकी है पुराने जमाना के, आ एक ठो तोड़ा है, आ एक ठो का ना है गटइया में पहिनत हिन मंगलसूत्र, मने वो पहिले आवत रहा, का कहत हिन ओकर नौवा भुलाई गेन। अरे ऐसे पूरे गटइया में भरा रहत है, ओ है बच्चा। आ तू ही हमार करत हियो, तू ही बतावत है, तू ही लिहो वो कुल, हमरे बक्सन धरा है, अबहीं ना लिहो बच्चा, जब हम मर जा उठा के धई लिहो, केहू के नाई बताएन है। सोचे रहन जे हमार सेवा सत्कार करी, जेका दई दियब, तो करत हियो, तू लई लिहो, और हम केहू के नाई दियब। अरे अम्मा, तू इतना काहे सोचत हो? अगर तू हमें कुछ ना देतियो, तब्बो हम तहार सेवा ऐसे निस्वार्थ करी, काहे कि हमरे पास महतारी ही। हमार भौजी लोग जब ना हमरे माई के सेवा सत्कार करिहैं, तो हमें नहीं दुख होई। हमार भौजी लोग करत ही, हमार माई कहिन ना कि बच्चा सब कुछ करो, सास ससुर के सेवा करो, पति के सेवा कियो, घर द्वार देखियो, वही मैया का ना है, भगवान खुश रहिहैं, धन दौलत का बरकत होई, आ तहार नाव होई, इहिम सुखी परिवार रही, कबो सास से लड़ाई ना करो। हाँ अम्मा, एकरे लिए टेंशन ना लियो, हमें धन दौलत जेवर के नाई लालिच है, लेकिन तू कहत हू, तू जैसे धरा हा वैसे परा रही, अभी मोका हाथ नहीं लगाई। धन नहीं तहार माई दुलहिन, जवन इतना नीक हई, तबे तहार इतना नीक सोच बाय, तबे तू इतना नीक बिटिया बन के आई हो, हमरो बिटिया हो, हम तो अपन पतोह नाई जानी। अच्छा दुलहिन, तू जा, नहीं तो लेट होइ जाई। हाँ, अकर ना बनवरिया गोरत होई, गड़िया मांग के लइके आवा, खरीद के लइके आवा रहम, काव बताई, उहे मुँह से निकरत हम मंगही वाला ना, उ बच्चा पहले सबका मांग के चलावत रहा, तो हमरे दिमाग में मुँह आई जात ही। हमार बेटवा टीना गाड़ी लेके आ, जा वही बैठ ले बच्ची, आ चला जाओ हमार दुलहिन, जाओ शादी निपटाए आओ। जितना हमरे दर्शक देखे वाले हैं, सबसे रिक्वेस्ट बाटे कि अगर हमार बहिनी लोग देखत हैं, दीदी लोग, तो अपने सास के सेवा जरूर करें, सास ससुर के। और अगर भैया लोग देखत हैं, तो अपने मेहरारू के साथ साथ अपने महतारी बाप के सेवा करें। मेहरारू कहे में न चलें, काहे कि महतारी जन्म दिए है, वो का कुछ का नाम है, उम्मीद रहत है कि हम अपन बाल बच्चा पाल पोस के बड़ा करी, तो का नाम है, हमार बुढ़ापा के सहारा बने। अम्मा गोड़ धरी थे, जाई थी, अब बिहान आई जल्दी से। जा दुलहिन जा, खुश रहा। आपकी इस अदा पे मरते हैं हम, आपकी इस अदा पे मरते हैं हम, सच कहते जानेमन प्यार करते हैं हम, सच कहते हैं जानेमन प्यार करते हैं हम। अच्छा मोटकी, बताओ, प्लाटिनो गड़िया ले लेन, बढ़िया लागत है ना? अब तो तुका साइकिल पे बैठ के नाई नैहरे जाए के पड़ी, अब तोका कहूँ ले जाए के होई तो हम तोका मोटरसाइकिल पे बैठा के ले चलबे। हाँ, झिनकू बप्पा सही कहे, बहुत खुश हई। राम जाने ना, अबहीं तक तो साइकिल पे बैठ के जात रहन, उतना अच्छा नाई लागत रहा, लेकिन आज हमार बड़ी खुशी हुअत बा। चल, तेका आज मोटरसाइकिल से तोका तोरे नैहरे छोड़ब तो सभे सोचिहैं कि हो देखो भैया, मोटका जिज्जी का आदमिया तो प्लाटिना गाड़ी ले लीसी, सब खुश होइ जइहैं। जानत है झिनकू बप्पा, सबसे ज्यादा खुशी तो हमरे अम्मा को होई। जब हम साइकिल से जाई तो हमरे अम्मा कहैं, बच्ची रे, कौनो व्यवस्था कइके गड़िया लइ ले। आज गड़िया देखिहैं ना तो हमरे अम्मा खुशी से फूले ना समइहैं। हमरे पियऊ गए हैं परदेस, वहीं पे जोगिया होई गए। मोरे राजऊ गए हैं परदेस, वहीं पे जोगिया होई गए। जोगिया होई गए हो, जोगिया होई गए हो, जोगिया होई गए। ना, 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 ना जाने का हो गइल बाटे आज, सर से चुनरिया सरकेला, अखिया मिलावे में लागेला लाज, धक से करेजवा धड़केला। का हो बड़की जिज्जी, कहाँ जात ही इतना सज धज के तैयार होई? अरे जिज्जी, आज तो नंबर 1 के लागत हो तू। ब्यूटी पार्लर गए रहे हो का तैयार हुए? हई भागव दखिनहा। हाँ, ड्यूटी नाई जाई, हम ब्यूटी पार्लर जाते नाई हैं। इतना पैसा लागत है दादा, कहाँ पाई इतना पैसा? जानत हयू, हम अपने मेकअप सेकअप कइ लेन, कुछ सामान लाई के कैसे लागित है? अरे बड़की जिज्जी, पूछे वाली बात है, तो पहले बताई ना, बड़ी नंबर 1 के लागत है। अच्छा बड़की जिज्जी, बतायू नाई कहाँ जात ही तैयार होइके? आई प्लाटिनवा गड़िया कहिया लइ लिहू? अच्छा तो हम तो विस्तार रूप से बताई दियत हई। जानत हयू, हम जात हई आज अपने भाई के शादी में, हमरे भाई के आज है शादी। और ई प्लाटिनवा गड़िया हमरे झिनकू के बप्पा अपने मेहनत के कमाई से लीनी। और आज एमे बैठ के जाए भी बड़ी खुश हई हम। दखिनहा, देखत हियो बड़की जिज्जी का, दोनों जने मिलकर मेहनत के कमाई से मोटरसाइकिल ले लीन। आ हमरे सब इतना दिन से कमाई धमाई थी, बचाई थी, एको रुपया पता ही नहीं चलत है। गाड़ी दाड़ी कहूँ ना साइकिल से आवा जात है, कहूँ पैदल ही आवा जात है। अब तो हमरे चलन हुए लाग। चलो दखिनहा, कुछ करा जाए बच्चा, हमरो सब गाड़ी लिया जाए। या मोटरसाइकिल नहीं तो हमरे फोर व्हीलर लिया जाए। हाँ।